ए भैया, यहाँ नदिया पे का करत हो तू? काका, ई पता लाग, घरा गवा गए दोनों मिला ना। हाँ। तो ई पता लाग काका नदिया कोरिया गइन है भागा। अच्छा। तो हमरे सब कहेन जब काका नदिया पे दौड़ दौड़ जात हो, उतना दूर उन्हें जाहू पड़त है। हाँ। तो चलो कुछ राय पास लीन जाई काका से। काका, हमार मना कहत बाई कि जैसे अब केउ मरि हरि जात है तो लावे में बड़ी दिक्कत हुअत है यहाँ। हाँ। ट्रैक्टर करो, टाली करो, अब तेल भराओ, लकड़ी पकड़ी, कुल बड़ा ऊ रहत है। हाँ, बड़ा लफड़ा होइ जात है। मरे के बाद में कहूँ मर के लाग डवने में मरि गए तो हाँ, इहो तेलवे ना मिले। हाँ, तेलवे ना मिले। तो इहे हमार मना कहत बा काका, हम इहे सोचत बा कि लाओ एका नदिया लीन जाए घुमाए के अपने ओरिया लइके चला जाए। अच्छा, अपने ओरिया। हाँ। तो एक काम करो, हलो तो भैया। हाँ, हलो ना, अब यही बाती पे, यही बाती पे। हाँ। तो जौन है, बान्ह लियो नदिये। होइ जाई समस्या कुल काका, जैसे कुल लड़के चालू अभी लुकवाई दी है। हाँ भैया, हाँ, हाँ। हाँ, ना मोक्यस रहा है। दोनों जने काफी होत ना हो। हाँ। नहीं, तू खाली राय सलाह दियो, तू खड़ा भैया, अब वही में से उहे रेतवा निकाल लिहो। हाँ, हाँ, हाँ। और वैसे कुरियाई दीन जाई हो। हाँ। हाँ, बस चला जाए। और चिन्हत जाई पनिया, चिन्हत जाई। हाँ। एक चीज और हम सोच लई गए। का हो? तो लगावा गए। मेढ़िया तो लगाई दीन गए। हाँ भैया। हाँ? हाँ। अब कटनिया नाहीं लियाई। हाँ। लेकिन एक चीज और सोचित बा, हमरे दिमाग के में आई। हाँ भैया, बताओ। हम सोचित बा कि जब पकड़ पुल घुमाई दीन जाई, हाँ हो। नदिया कैसे नहीं घूमी? हाँ, हाँ, सही बात है, सही। सही दिमाग हाँ, चल, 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 चल। नहीं, नहीं, बढ़िया है भैया। काम करो। हाँ। जैसे तीने चक्का लाग बा हाँ। पुल्हा में, हाँ। और तीन जने है। तीन जने है, यो है। एक जने पकड़ के बस ऐसे पेर दीन जाए। पेर के क्रॉस कर ऐसा कइ दीन जाए। हाँ। हाँ, नहीं, ठीक है। हाँ? अरे, बहुत बढ़िया है भैया। बढ़िया बा ना? हाँ, बढ़िया है। इहे चीज हम सोचत रहे, और ई बंधवा हमरे सबका, ई तो लागे बा। ई तो लागे रही। और यही मुँहे कइ दीन जाए। हाँ। हाँ। और जब यह मुँहे कइ दीन जाए, हाँ। तो जब धरवा मारी तो वैसे अपन अपने चला जाए वो। हाँ। पुल्हा चिन्हत चिन्हत जाए वो। चिन्हत चिन्हत चला जाए। हाँ। चलो, उहे घुमाई दी वो सबसे सही बा ना भैया। हाँ, हाँ। वो वहाँ कम मेहनत बा। नहीं, नहीं, ठीक है। हाँ। पुल्हा घुमाई दीन जाए, वहाँ मेहनतियो नहीं बा। हाँ, हाँ, हाँ। चलो घुमा का। हाँ भैया। जैसे तीनों चक्कों में देखित बा, हवैया कम लागत बा। हवैया कम बा? हाँ। हाँ, तो कैसे घुमावा जाए? एक काम करो। ए काका, हाँ। एक चीज और हमरे दिमाग में आ। कहो। यक्का बोरम भराए खवा ई तो बड़हन बोरा ले लिए, हाँ। वही बोरा में भराए लाए और तीनों चक्कों में डाल दिए। ए, ई रही है, मिल जाए बोरा, जाबो वो मांगे, हाँ। और केहू भूसा हुए कुरई दियो, हाँ। और वो खोलिए में लियो भराए। इहो बतिया सही बा। और में ढेर अइबो और ढेर आई, और भराए लायक भर दीन जाए, हाँ। और पुल्हा दीन जाए पियरी। हाँ। और पियर दीन जाए, बस घूम जाई। घूम जाई। हाँ, हाँ। ये तो सही, सही कहो काका, सही कहो। हाँ। वो ठीक है। हाँ। हाँ, ये बात सही। हाँ। हाँ। चलो, अच्छा, आओ, चलिए वहाँ देखी तो। चलो। हाँ। पुल्हा तो घूम गए भैया, घुमाए दीन गए। हाँ, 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 सही। देखो, ये घूम गए नहीं? हाँ। घूम गए काका। घूम गए। हाँ। यह तिनका भट्टिया पर है। बाद में सोझवाई लीन बाद में आवा जाए, हम सोझ होई जाई। हाँ। हवैया ज्यादा होई के बाटे, कभो सोझवा सका जाए। हाँ। हाँ। और ओकरे बाद में अब वो है, हाँ। जब नदिया वैसी जाई, जौन नलवा बनाए दीन गए, हाँ, हाँ, वही नलवा में की अपन उ जाई पनिया। वो अपन नहीं कटान हाँ। ली। हाँ, वो कटनिया ली, बढ़िया ली कटान। लेकिन काका, ये कैसे लइके चलबो धरवा? धरवा? हाँ। धरवा लइके चलब, ओकरे दुश्मनवा के छाता पर लइके चलब। हाँ। अभी बताओ, छता पर के ओकरे लई जाबो तो ओकर उ तोहार दुश्मनी पटि जाई, ओकर तो राज होई जाई। उ कैसे? जब ओकरे छता पर के रही धरवा, हाँ। तो का बोलत, ओकर छता ठंड रही, उन्हन निकरिहैं घरा में से, उन्हन के तो मजे रही। ओ, हम जानी नाई पायन। खेते ओते में की लइके चलो। खेतवा में की लेके चली? हाँ। एक खेतवा में की लेके चलब, हाँ। तब एतना गड़िया फाटी। हाँ, हाँ। समझो? तो उनके लड़के बच्चे भूखा मर जइहैं जब नाई जोतिहैं बोइहैं। हाँ। थाहो नाई पइहैं। हाँ। तब थाहो नाई पइहैं। और ले चलो खेतवा महकी, हाँ। उनके, ओकरे बाद ले चलो अपने मोहारे पर की कई लीन जाई। बस मोहरब ले एक घुमा के कई लीन जाई। तो होई जाई सुविधा। सबके। हाँ, और तोहार तो और होई जाई। हमार तो और आसान पूरा समस्या खत्म हो जाई। हाँ, नहीं, ठीक बा भैया। जैसे तुहें दिक्कत नाई रही, हाँ। अपन सुबह उठ के मर मैदान कई के नहाए धोवे, फ्रेश हुए, नहाए ले वही। हाँ। और दिना भर में 10 दाईं हगे जात हऊ तो समस्या खत्म हो जाई। दौड़े के नाई पड़ी। हाँ भैया, हाँ, नहीं, सही बात है। चलो, अच्छा, यो धार वग लगा तो। चलो। आओ। के काका। हाँ भैया, अब धरवा। होई गए सुविधा, भी घरा ऐसे मजे मजे पहुँच जाई। हाँ, धीरे धीरे ऐसे जाई। हाँ। हाँ, नहीं, बढ़िया अब तोहार सुविधा ई होई गए। हाँ भैया, कि बताओ। जैसे मर मैदान के तो सुविधा भबे की। वो तो होई गए। और जैसे मौके से ना केउ रही, हाँ। तो ना केउ काम में आवे, हाँ। तो तू कूद के मरियो सकत हो। हाँ, ये बात तो बढ़िया कहे भैया। हाँ भैया, हाँ, हमें मुक्ति मिल जाई भैया। यह कही थे पुरनिया, मुक्ति कहन है, जैसे मुक्ति मिल जाए। अच्छा, अरे मुक्ति, अच्छा, हाँ। पुरनिया होइ जाए पर जबनिया लड़बड़ाए जात है। बिचवा में पड़ जाए, बिछलाए जात है। हाँ, और ओकरे बाद में और काका जहुली के तुहार केउ नाई देखभाल करी। हाँ, हाँ, भैया। तो होइ सकत है कि जब झन्नठवा में अगर पुल्हे बान्ह के बैठ जाबो, हाँ। तो तुहें कुछ वह मिलबे करी। अरे, तो वहाँ घटिया ही करब। हाँ, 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 हाँ। वहाँ घटिया ही करब दुअरवा पे अपने। अब अगर बाय चांस हमरे दुइये भाई है। हाँ, भैया। बाय चांस कहूँ ऊ चला गए कमाए, कहूँ हम चला गए। हाँ। तो अगर तू मरियो जाबो, हाँ। तो चाहे ऊ लाद ली कन्हो, चाहे हम। हाँ भैया। भाई उठा के चढ़ बैठा जाए। अरे तो न हुआ निकाल ली जाए। अब देखो, हम अपने मरस पहिले, हाँ। माइक लइके गाँव गाँव में जनवाए दियो। हाँ, ई जनवाए दियो कि हम यहाँ का घटिया होई। हमार दुइ ठो बेटवा हमरे ना रहे के बाद, हाँ, और यही दोनों घटिया ही करिहैं अब। हाँ, हाँ, हाँ। और जे आई जाई, दूर रही, हाँ। और डबल रही है, एक नर और एक मादी, जैसे मने फ्री दे दियो। हाँ, मेहरारू मर्द रही। हाँ। उन्हें फ्री जाए दियो। उन्हें फ्री जाए दियो। ये सिंगल आई, हाँ। तो उनसे डबल लिहो। डबल लिहो। ठीक है, काहे कह दो, एक के साथ एक फ्री बाट, हाँ। छूट बाट, हाँ। ऑफर है। ऑफर, हाँ। हाँ। और यक्का कहि जाए कि हमरे लड़िकवे घटिया करिहैं दुआरे। नाहीं भैया, हम ओका जनाए दियब घटिया करे। आखिर घटिया करा जे, जब हमर सब जतिये का होई? हाँ, मरवाह है। मरवाह, मल्लाह, सारे मरवाह नहीं। अच्छा, हाँ, हाँ। हाँ। मल्लाह, मल्लाह। हाँ, जैसे हमरे सब जनम के मालूम होइ जाए कि जब दादा नाई है, हाँ, हाँ। तो लड़िकवे घटिया करिहैं। अब लड़िकवे घटिया ही करिहैं, ठीक है भैया। जैसे हमरे सब जनम का घटिया होई। हाँ, वो तो है ही है भैया। अरे, हमर सब खानदानी घटिया होई। हाँ, हाँ, नाहीं भैया, ठीक है।